त माई गवा। अरे, अरे राम रे, अरे मुंशी। ई का कह दे तू? यहाँ पे कि माई के पानी लोटा मिला के। अरे, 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 अरे। एक तो प्रधनवा सार आपन तो बनवत बा, लगत कितना टॉप बगीचा। एक तो ससुर है ये, एकनी माइन के हड्डी में सकार जहान हो, खात हन ही। ना, ना, एक तो हिसाब के पाती के सारे के प्रेशर लगा रहत है हमरे ऊपर, जाने? करे मुंशीवा, बढ़िया से हिसाब पाती रखा, समझा? अरे, कहाँ हमरे पेशाब लगी जाती है ई बड़ा? हिसाब नहीं कहा था, समझा? हिसाब, हिसाब। अच्छा, हिसाब? हाँ। काहे के हिसाब? हिसाब सब ओके बा। ई कहा था ई? हाँ। पहले बताओ तई, हम प्रधान है कि तई? बताओ। तू है प्रधान। हाँ, तो हमके कुर्सी पे बैठे चाहे तोके? अरे, तो हमहू तो मुंशी, हम पूरा हिसाब पाती करे थे कि तू करत है। अरे, तो ससुर, हम प्रधान है तो हमके बैठे चाहे, समझा? हमरे ऊपर इतना प्रेशर रहता, तो कहाँ पता बा? अरे सारे, कहाँ ठेसर बा? अरे, ठेसर ना, प्रेशर। अच्छा। हाँ, जाए के प्रधान के लगे सोवई के तो यहाँ टटुआई के आई, काहे के आई हम हिसाब में पता नहीं आन है ते। हाँ, तो बढ़िया से रखा, एको गड़बड़ा ना, एको ठो मनीष छटकी ही। तो यहाँ से अगर जीतब ना, तब बताब तोहके। यार, ये बार बार ना जीतो, भला एक बेरी जीत गए, जाने बतलाते। हाँ। अरे मुंशी। अरे कस रामकल्ला भौजी, कहाँ चलू? अरे जहाँ आई है तो खुद ही आई है। ई कहत है, प्रधान जी कहाँ हैं? अरे प्रधान अपने मेहरारू के लगे चपक सोवा हुई कि यहाँ हैं? अरे तो गोहराई देता नच के, कह दे जनी आई हैं। कसो प्रधान जी। अरे तहसे ना लागत है सुनही। अब गोहरावत तू ही ना। ना तो का? गोहरावत है। कसो प्रधान जी, अरे निकलबा, अंदरवा घुसा रहबा? का बताई? काऊ चोखरत बा मार भाई, पड़िया नियन। चली देखी तो। एक मिनट के सोए नहीं पाई थी। अरे प्रधान जी, आवा, जे आतंकवादी आइ गए ना, वहाँ भून डली ही तो के। का हो मुंशी, आतंकवादी हम आई? अरे रामकल्ला भौजी, ओसे कम नाई हऊ। अरे। हड़होड़ देव प्रधान प्राण फाटत करी। हाँ, तो है ही बात है। हाँ। आवे तो तू प्रधान के। ओ रामकल्ला भौजी। हाँ, बोला। का दे प्रधान के लगे कौने काम से चलू है? अरे चली है, देखत है कि आवास वास मिले कि ना मिले, हाँ? अरे भौजी, आवाजे ही नहीं बंद करे इतना, जितना हम चिल्लाइ गए। लगत है कि जानी कैसे प्रधान मुंशी रखे हैं बही बरारी। ई कहत है, हाँ। आवास वास सबके हमरे अगल बगल सब मिल गवा, हमके ना मिले, वही प्रधान जी से। अच्छा, अच्छा। अब प्रधान से मिलबू तब ना कहीं बताई। हाँ, तो हम प्रधान से मिले आई, तहसे नहीं मिले आई, ठीक है? हाँ। जाना? हाँ। हाँ, तो हे प्रधान जी, प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कस, कहाँ चलू? अरे प्रधान जी, तहरे लगे ई का मुंशी रखे है, बात बहस करत है। अरे ई सार ऐसे हइये बा, एकर काम में कौनो ठहर नहीं रहता है। ई सार ना छिनराई में सबसे ज्यादा आगे रहे, और कामे में ना एकदम पीछे। जाना तू भौजी, रामकल्ला भौजी। हाँ, बोला। प्रधान जी पक्का छिनरा है, अपने मेहरारू के गोड़ दबावत थी। चुप रहता। अरे सारे, तू बेइज्जत करत है, हाँ? अरे यार, प्रधान जी अब देखे ना, ये का बतलात है? अरे सारे, तू झांकत है केवाड़ी से? केवाड़ी से? तमाम मुंशी है, हम तो कुल देखभाल करे परत है, तो कहाँ पता बा? अरे तो बाहरे वाला कही था, अंदर वाला नहीं। जब रहता था, जब कहीं, कहीं, ए मुंशी, जा, जा, आलू लियावा 5 किलो, है ना, सेव लियावा, अनार लियावा, की देखभाल करत है, भला बतलात है। बताओ सर, ये रमकल्ला भौजी अरे, एकरे सामने बेइज्जती करता। अरे, हे सर। का है? उठ पहले, हमके कुर्सिया ना देबे? हला कुर्सी, हम तो हिसाब करी तो यहाँ से खड़ा रही थे। अरे बैठा रमकल्ला भौजी, बैठा, बैठा, बैठा। अरे प्रधान जी, आप बैठो, आप बैठो, हम ठीक अरे, यहाँ के बैठा तू। कहो प्रधान जी, बैठे तो बताई, बैठे। अच्छा, हम तो ये कहत है, कैसन मुंशी का राखे है ना इज्जत, अरे का बताई रमकल्ला भौजी, ई एकदम लतखोर जन्मावा। ऐसन मुंशी ना, तब बेफोकट में तू रखे है। सही कहत हौ, लेकिन होइ गया, रखे है ही, भला कम से कम लेखा जोखा तो करे रहत है। हाँ, तो ई कहत है ना, प्रधान जी। हाँ? हमके आवास वास न मिले का? अरे मिले भौजाई, मिले, लेकिन अब टाइम लागे। कैसन टाइम लागे? देखो तो रजिस्टर में नाम आई बा कि नहीं? अरे देख, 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 देख रजिस्टर में नाम देख, देख। अगर आई हो ना तो भौजी के चाप। का चाप के लेबे? अरे लेब ना, दे सारे कॉलोनी। अच्छा, कॉलोनी। हाँ, आवासवा। अच्छा। ये प्रधान जी, ये प्रधान जी। का है? गवा गोड़ घासे में। कैसन? अरे रमकल्ली की जगह ज्यादा रमकल्ला बा। अरे सारे, तोरे से काम ही रहत, तोरे से काम ही रहत। तब कई तरकारी रमकल्ला। देखी, अरे राम हो, बतावा, रमकल्ला लिखे है। अब का देबे जवाब? अब साल भर के तार प्रधानी रहिन गई, अब कहाँ से देब बाबा अरे, अरे, प्रधानी, प्रधान जी, रहाई दो, सब दे लेके जाने, तू बचे सब नास देहा। अब अगले चोटी हमरे दुआरे कर दिखाई दे ना, हुमस हुमस बेड़ा मारब। अरे नहीं भौजाई, ई ना, ई कुल एकरे कारण हो। बताओ, अब भौजी के चक्कर में हम मारत है यार। अरे भौजी के चक्कर में नहीं, हमरे इतना खिसियाल। अब यहाँ से लगता हम जीतबे न करब। अब हम जी, एकरे सारे कारण। अब हम जात है, हमरे दुआर कबो मुँह तक नहीं आना, नहीं बेलना, नहीं बेड़ा सुनता। का तो ये प्रधान जी, पुतलाइल भौजी कैसे? अरे हे, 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 रमकल्ला भौजी, हियाँ आवत हो। ए, जाओ। एक साड़ी दे दे है, हाँ। जाने? आ, 200-400 रुपयवा, आ सेव अनार दे दे, चाप के जैसे बोटिया मिले, ये ललटे ये। का प्रधान जी? अरे भौजी, कहते हो कि कॉलोनिया नहीं मिली, तो जौन बात है, लियाओ थे, अच्छे हो गया, हम कुछ दाइन देते हैं। का दे देबा? हाँ, का देबा? कॉलोनी का हम हइये भूखी, और तू दे के हमका फुसलउबा? ए भौजी रमकल्ला, ई कहत हई? हाँ। देखा। कहो प्रधान जी, हिरका जात रत कलम में तो बताई सकत है। तै बहुत ध्यान देते, तै बहुत ध्यान देते। बातें में लात मार के कह दे ना, एकदम तेज रहत है। जानत है मुंशिया बा, वो प्रधानवा दोनों मिला है, दोनों नंबर के छिनारा है। ई कहत हई भौजाई? हाँ, बोला। तोके दे दी 2000 वाली चाप के साड़ी और 2 किलो सेव, 2 किलो अनार दे दी चाप के तू खा, और 2-4 हजार रुपया पैसा दे खा दी। भौजी। हे प्रधान जी, बात संभाल के बोला। तहार 2000 रुपया, तहार सेव मुसब्बी, एक साड़ी, गतहर तेल ले। जाना, अब हमारा दुआर दिखाई दे, बेड़ा से मार, जाते जाए। अरे नहीं, ले ले, सॉरी, कुल तोरे कर, कुल तोरे कर, कुल तोरे कर। नहीं, आज हमार, बताओ, कुल हमके वोट चाप के देते। अच्छा, मुंशी, अरे, ऐसे काम है, ब्याह जाना। पैसा लेकर जो खड़े थे कि हम, हाँ? एक माथे पैसा ले हूँ। जाते बैठी कब का खड़े खड़े ये तक का। जाने? चली देखी प्रधान से मिला आई। बेटा उन्हें भेजत रहन, उ नहीं आई। हौला तो प्रधाने बैठा हन का बगीचवा पर कुर्सी लगा के। चली अच्छा देखी त। कहो प्रधान बाबा, अरे। अरे माई, हम प्रधान न होई। देखात तो प्रधाने के नियन है। अरे नाई, हम प्रधान के मुंशी हई। अच्छा, अच्छा। उ कहत है बाबा? हाँ। उ अवसिया, अवसिया हमा न देबा का? अरे अवसिया प्रधान जन, हम तो जौन प्रधान करी वही करब। कहाँ हन प्रधान? अरे प्रधान होई मेहरारू के लगे अपने, और का पक्का छिनरा बा सार, बेचारे थकान दे। अरे बेटवा तो हमा का कहत, चल अच्छा देखाई देतन इसके। एक तो इतना बड़ा घर बनवाए चल, चल दाई चल, आओ। चल। आओ मामा, आराम से आओ, आराम। अरे बाबा, इतना ऊंच कई ध्यान चढ़ू न पाऊ। अरे हो जाए, ये बनवाए ना घर न प्रधान जी। हाँ, तबे देखा तो हाँ। बहुत बढ़िया बनवाए ले हैं। हाँ, अब आओ भाई, लिपैया पटैया कराओ जो प्लास्टर व्लास्टर ना। हाँ, चला, चला। अब सोचा तन कि ने, 150 ठे आवास है आ गया, वही में लहाइत बहाइत अपना ना। अच्छा, तब इहे करबै करबा तू पता। आओ, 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 मामा, आओ। चल, तो मालूम। दाई वैसन मजे में रहे कि नहीं? हाँ, बाबा, मजे में रहना। आओ, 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 प्रणाम करो। अरे, तब प्रधान जी, बैठ, बैठ, दाई, बैठ, बैठ। अरे, अरे, माई यही? अरे, अरे बाबा, अरे सारे, तहियन बैठा है, जो मीठा पानी लियाओ, लियाओ, गाँव के हैं। अरे, अरे, यार, नहीं बाबा, रहाई दे, रहाई दे। अरे नहीं माई, देखा, प्रधान के घरे आई हो। अरे नहीं, रहाई दे। अरे जा, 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 मोह का दिखत है। ना उठती बस सा। और मामा कैसे चली? अरे बाबा, सही है, चला, वही कहे आए रहन तो से। हाँ, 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 माई। कि हमारे अवसिया नहीं दे तू। अरे माई, तोहके अवसिया एकदम चाप कर दे भाई। अरे बेटवा, तो कहिया देबे, जब हम स्वर्ग पहुँच जाब तब? अरे नहीं माई, देबै। रुका, अच्छा, आवा तो मुसीबत देखी, नमवा उमवा बात नहीं। अरे बोला, पानी वानी ना पिए बाबा, रहाई अरे दे। नहीं माई, पी ला, पी ला पनिया। नहीं कहत है, अच्छा, ना हमार विधवा पेंशन आए ना कुछ। अरे विधवा पेंशन, पेंशन नहीं। अरे माई, विधवा पेंशन तो अउबे करे तहार। अरे बाबा, कब आए? बताओ, 2 महीना के दिन होइ गया, अब तक नहीं आए। चले, अच्छा, लगाई के बात कहत ही तो एक आध 2 हजार। अरे बेटवा। हाँ, तो माई के बात। अरे, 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 अरे राम रे, अरे मुंशी बा सारे। अरे राम रे। अरे बेटवा, ई का कह रहा तू? यहाँ तो कहा माई के पानी लोटा मिला के। अरे, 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 उल्टी कह दे, देखा नहीं है। किसका? इतना मार दे बाबा, देखा ना, खून भइल गाँव करे। अरे, सारे के रिस लागत है। अरे, अरे, अरे। ए बाबा, है के कर, है दे दी पोछनी का? अरे, ले, ले पोछ। प्रधान जी, एंटर मारे, एंटर मारे, बोले, कोनो गलती आओ। अरे, सरऊ लागत है। अरे, ए बाबा। दबा दे, ठोको, जीवना भाई, मौत भक से निकल आवे। अरे, तू नहीं तेरे ले आओ, पानी ना ठंडा चाहिए अब। अरे राम हो, करे सारी का बताई, रिस तो चढ़ करे कि मोर हेड़ी को उठाई कैसे से। ए बाबा, अब होई हमारा वसियत देखता। अरे माई के वसियत दे देबे जा। बाजार होई तो तुम आई गई। अरे तो अब तहके का जान के भेसी का? आई नहीं माई, जहाँ था कि चला आज लगाई देबे, जा पैसा लगाई देबे। प्रधान जी। मारा थे आई दो, जा तू नहीं ऊपर पूरी गबिया बैठी हो। कहते पहुंच गई। तो जाए प्रधान। पूछबे ना, मुँह पूछबे। जात ही तो प्रधान मारू विधवा पेंशन लिया। अरे हाँ माई, जा, जा, एकदम आराम से। ए माई, आऊ, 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 माई, पहुंच गई, मतलब बाहर हो जा, बहुत तो बाहर जा, आमली कब पड़ा, ई प्रधानवा पर कुछ ना करे। हाँ बेटवा, हाँ, तू सही दिखात है प्रधान। अरे सारे हम प्रधान है कि तई, तई हमारा हमेशा ना बेइज्जती करावत है। अरे प्रधान जी, पहले बतावा, हम ना लिखा पढ़ा, बतउआ का, ओकर नाम बा का नहीं, अइते बात देबो ओकर नाम। हाँ, हाँ, वो तो होबे करी। चलिए, होई गए, बस। अच्छा, गलती काहे नहीं? अरे, हो के लगा दिया ना। ई बात प्रधान जी, बैठा रखा। होई गए, बस कर बेटवा, बस कर। अरे ई बात प्रधान जी, ई तैना, मुंशी होई के हमरे मुड़े पर, मुड़े पर जान के अरे, ई नहीं जानत ई कोड़ा रे, तख्ता साफ होई गया बड़ा। हाँ, लेकिन तो मुड़वा पर जान पड़ गया, ई हमारे गुस्सा अला प्रधान जी। अरे सारे, ये मेरे मुड़वा कैसे लाग ले? पोछा लगा के हमरे मुड़े पर धरता है। अला बेच दिया। अला, मामा हो, का नाम बा का? का नाम बा? चंपा। अच्छा, चंपा नाम बा, चंपा माई। अच्छा। यही का, यही। आ दे बा, चंपा माई, चल। अरे बाबा, माई लिखे है का? अरे, ये नहीं हुई कि माई चंपा माई। हाँ, ठीक बा। चंपा माई लिखे है। नहीं बाबा, अरे, चंपा सारे कली। चंपा कली। समझे? चंपा माई ना लिखी साहब। अरे बाबा। चंपा कली। हाँ बाबा, ये है, तू तो हमारे सारे तो करो। ये है, अच्छा, हुई से कर। ये कर के तू, तू तो आप देते मार ले। कान करत बा। मार हर हो देते कक्कड़वा। इतना बहिर हो चुका चुप रह, चुप रह करते। च, पा, क, ली। माई रे, हाँ। कौन कास्ट में लिखी तोर? अरे आदिवासी। अच्छा। आदिवासी। अच्छा, अच्छा। पति के नाम बतावा। अरे अरे। पति सारे तोरे सर नहीं तो मर गवा है ऊपर क्या करे? जो पसरो पुड़िया करे डकर। अरे वाह। मजा आया। बहुत मजा आया। हमारे घर के मर गया, तू चाहे हंसत है यार। अरे नहीं, मैं हंसत नहीं है। एक चीज रहा माई, तो बुढ़ऊ जब मरा रहे ना, पूरी खाए में बहुत मजा आया। अरे सारे चुप हो जाई। चल। अरे राम रे। ए, ताऊ ना, जो तब कौन आना चुराई के इतना लिया रे भाई। अरे बेटा, मांग ले हो तो ताऊ देवाई दे, क्या चुराए है प्रसाद के चीज? अरे हो के माई ले आई रे लड़कवन खातिर ना, एक तो प्रधानिया कहे रही। हमार मेहर उनका तब कल जाए खवाए रे, तू का जनबे? ये करे मतलब ई सार चोरी चोरी देख हमारी मेहरारू के। हमने तो कब दे? का रे सारे, हमसे नहीं कह सकते? अरे, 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 प्रधान। सीधा लेके डायरेक्ट घुस जाबा कमरा में। अब भाई के जान रहे तो लियो बा है, ये ना तो ये का करे बेटा, माई रे, ए माई। हाँ। ये प्रधान हम हमेशा मारत रहते, बिगड़त रहती। चल है बेटा। जौनी दिन प्रधान का ना नौकरी हम तोड़ देब ना, ए तेल लगई। चल है, हम मारत तू आया है बेटा, मत मार, ढेर के दही प्रधान खवाई दे। आई नाही माई, मनाओ ना कि जल्दी से। देख ला प्रधान, माई के दिल देख के कितना बड़ा बा, इतना बड़ा कि मरे पर काट के खवावे के, तू जिए पर नहीं खवावत है, जान ले। चुप रहो। अच्छा, हमार हमेशा केहू कर आ जाए ना, गाँव देश के हमेशा हमार गीला हुआ। जड़े खुद भी कब ऐसे काम ही करत है, तो गीला न रोई, जाने। अब होई गया बेटा, अब एक बूढ़ बुढ़ापा रे, अब आप क्या ओकर विधवा पेंशन नहीं बनवाए पा, का कइसे बताओ? हाँ बेटा, हम इहे बदे ऊपर भवन है। मेहरारू के लगे हमेशा चुपका रहती, इहे एक एक काम बन के। अब का करबा तू, पूरा जिम्मेदारी अरे साले, मुड़े तै नहीं विधवा पेंशन लगा सकते? अरे तो बताऊ बा, तब ना लगाई देब हम। नाम गाँव जनते रे प्रधान, तू के तार दस्तखत लागे कि हमार लागे। तो माई रे। हाँ बाबा। अच्छा, ई विधवा वाला तो होई के बार माई काट गई है, अनपढ़ हैं। ए प्रधान। ये प्रधानी लड़ाई जरूर लेके कि उनका काप है, ने कुछ नहीं जानते हैं। अरे सारे जब अंगूठा छाप है, तै का करथे, तै का करथे? हम पढ़े हैं, तबे तो मुंशीगिरी करत है तोहरे हियाँ। हाँ, प्रधानी तो सही बात, देखा बेटा लिख दे तो। हमहू लिख रहे तो कमजोर ना समझे। अरे नहीं भा, तू काट ओट देबा। नहीं तो का समझा तू? ए माई लाइने, देख ले। अरे बेटवा, प्रधान तू इहे करबे रहा। अरे यार, 10 बेरी लिखवावत है। बोल, बोल माई का कहे हैं? चंपा कली। चंपा कली। चंपा कली। हाँ, और जात बताई दे माई। आदिवासी। आदिवासी। कौन ग्राम सभा में लागत तोर घर? तो लाइक और शेयर कर दे। भैया अरे, अगर हमें का कहते हमार लोगन कॉमेडी अच्छा लगे तो खूब लाइक करा करा, शेयर। हाँ भैया अरे। सब्सक्राइब करा करा। और है देखा प्रधान के देखें। हमार रोल अच्छा लगा होई तो कमेंट में बतावत जाए। हाँ।